यहीं पर समाप्त करते हैं। लगता है जीजा जी का कुछ ज़्यादा ही गांड मरवाने का मन कर रहा है। साले ने मार के पिछवाड़ा तोड़ दिया रे। मैं अशोक कुमार, कैमरामैन ट्राइपॉड के साथ। फिर मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए वीडियो को लाइक। हेलो दोस्तों, मैं हूं अशोक कुमार और आप देख रहे हैं बाबा जी की सूजी चैनल। तो दोस्तों, हम पहुंच चुके हैं झुनझुनवापुर गांव में और एक लंठ व्यक्ति है जो कि अभी पार्ले जी खा रहा है। मैं उससे कुछ सवाल पूछना चाहता हूं, तो कैमरामैन फोकस कीजिए उस आदमी पर। अच्छा, ये बताइए, आपका नाम क्या है? हमार नाम पूछत हो? हाँ, तुम्हारा ही नाम पूछ रहे हैं, तुम्हारे बीबी का नाम नहीं ना पूछ रहे हैं। हमार नाम है जीजा जी। अच्छा जीजा जी, ये बताइए, आप पार्ले जी खा रहे हैं? हाँ, हम पार्ले जी खाए थे, देखो। अच्छा जीजा जी, ये बताइए, पार्ले जी कितने रुपए में आता है? 5 रुपये में और का लाख रुपये में आई? हाँ? अच्छा, ये बताइए, हाँ। 5 रुपया में आता है, पैसवा कहाँ से लाते हैं? गांड मरवा के लेके आए। अरे यार, जब तक बकचोदी करत हो यार। अरे रोज कमाई ला, रोज खाई ला, समझो? अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, ये बताइए, हाँ। पार्ले जी खाने के बाद पानी पीने का मन करता है कि नहीं करता है? पानी तो पिए के नाहीं मन करला, लेकिन तोहार गँड़िया मारे के जरूर मन करला, समझो? सारे एकदम लंड फेंक के मार सारा। अरे जीजा जी, इतना गुस्सा क्यों हो रहे हैं? तो गुस्सा काहे नहीं करब, जब इतना बकचोदी करत हो? के होखे बाऊ और कहाँ से आइल है, काहे हमरे लगा गांड मरवावत है, बताओ? मैं रिपोर्टिंग से आया हूँ। हाँ। मेरे चैनल का नाम बाबा जी का सुरती है। अच्छा। न्यूज से आया हूँ। अरे सारे, रिपोर्टिंग का हो, सारे बकचोद करत है आई। रिपोर्टिंग का मतलब है हाँ। लोगों की जिंदगी के बारे में दिखाना, हाँ। उनको दिखाना, हाँ। उनका रहन सहन दिखाना, अच्छा। उनका अगवाड़ा दिखाना, हाँ। उनका पिछवाड़ा दिखाना। समझ में आया? तो सारे हमरे गांड के पीछे काहे पड़े? अपन गांड देखा, अपन अगवाड़ा पिछवाड़ा देखा, सारे हमरे गांड के पीछे काहे पड़े हैं? वो सब छोड़िए। हाँ, हाँ। ये बताइए, आप कमाते कैसे हैं और खाते कैसे हैं? फिर बकचोदी सार करे लागल। बताओ। अरे सारे, सब मुँहे से खाला, गँड़िया से थोड़ी ना खाला, समझे? आप हमारी बात समझ नहीं रहे हैं। हाँ। हम आपकी गांड दिखा रहे हैं। भाई जा सारे, नहीं तो भाई चप्पल में से मार सरऊ। देखिए दोस्तों, हम इनसे सवाल पूछ रहे हैं, लेकिन ये हमारे सवाल का जवाब नहीं दे रहे हैं। लगता है ये लंड खाने जा रहे हैं दोस्तों, ये लगता है लंड खाने जा रहे हैं। दिखाइए कैमरामैन, दिखाइए, ये लंड खाने जा रहे हैं। हो खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, फिर तो ऐसा करे बवाल, सीधी कर दे सबकी। तो का दिना में अनहरे नाई ने पेल देले बा, हाँ? तोरे देखा ना है, पान हो, पान देख, हाँ? पान हो, तोरा अखिया में लाड़ घुसर गइल बा, हाँ? लाड़ घुसर गइल बा तोरा अखिया में, हाँ? सारा उन्हें तो आइल हो बड़का लड़पोटर बनाए, नहीं भागे सरऊ, भाग सारे। चलिए दोस्तों, आज का न्यूज यहीं पर समाप्त करते हैं। लगता है जीजा जी का कुछ ज़्यादा ही गांड मरवाने का मन कर रहा है। साले ने मार के पिछवाड़ा तोड़ दिया रे। मैं अशोक कुमार, कैमरामैन ट्राइपॉड के साथ। फिर मिलते हैं अगले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए वीडियो को लाइक, शेयर, कमेंट कर दीजिएगा दोस्तों। अब वहाँ पर ऐसे गांव में झुनझुनवापुर में दोबारा नहीं जाएंगे यार। भाइयों, प्लीज चैनल को सब्सक्राइब कर दो यार। पिछवाड़ा तोड़ दिया रे साला।